करी बहिनी, बिटिया ना गरीबे घरे के अमीरे घरे आए के ससुरारी मा ना जिंदगी खराब होइ जात है। ये बड़े घर के मनई ना बिटियन के कदर नाई जनतिन, नाई जनतिन बहिनी। का करी, हमार गरीब माई बापू हमका लइ आए के बड़े घरे ब्याह के चला गइन, जैसे हमका नौकरानी बनाए के धरे हैं सबही जनी। हाँ, ला पहिले झाड़ू वाड़ू लगाए ली, तब आपन चली चूल्हा चौका करी घरे मा। दुलहिन, ए दुलहिन, बड़की दुलहिन हो। का भाई बाबूजी? अरे दुलहिन, तंची चैहा लाए के दइ दिया तू, तब आपन जवन करे के हुए कर तू। अच्छा ठीक है बाबूजी, जाई बनाए लाई चैहा। जा बच्चा, चाय बना के दइ दिया पहिले तो। ला पहिले बाबूजी का चाय बनाए के दइ दी, तब आपन झाड़ू बहाड़ू करी। हमार बड़की दुलहिन बहुत काम करत अभी पतुआ है भाई, जौने कहा टाल मटोल नाई करत है, जुरते सुने जुरते काम कई के धई दियत है। बहुत सभ्यता, बहुत गुनी सहूरी बाटे, भले गरीब घर के है लेकिन सहूर कुल गुण के, कुल गुण बाय मोरे पतुआ के। भिखरइयो का बिटियऊ, अबहिन तक तू झड़ुए बहाड़ुए करती है, और कौनो काम धंधा नाई बाटे तोहरे लगे? अबहिन तक तोहार बहार नाई चलते बाटे भिखारी का बिटिया। हमरे घरे में आई के मार एकदम भियाका परम मचाए दिहे है एकदम से। पियल पियल के हाथी अस चली जाती है, आ तौका चली है अबहिन तक 12 बजे तक झाड़ू बहाड़ू करती है तू। अब बताई भगवान, गरीब बनब ना बहुत मुसीबत बा यह दुनिया मा। हम तो कहित भगवान गरीब के घरे बिटिया ना दिहा, अब अगर दिहा तो धन दौलत दिहा, नहीं तो बिटिया ना दिहा भगवान। ए सासू अम्मा, हम तो कहत हई ना, हमार बाप इतना धन दौलत दई के हमका पठाए बाटे, आ मने इतना हम देखत यहाँ कितना कर कमाई हमरे बाप के बाटे। हाँ बड़की पतोह, बात तो सही कहत यहाँ। बड़ा दिन है गे सासू अम्मा, बड़की हमरे जवन एक जनी यहाँ भिखरियो के बिटिया, हमार जेठान जवन बनी आया है हियाँ, उनका तो बहुत दिन है गे ना देखे तू का कचरत, कचर देते तो बढ़िया रहा, आज मौका मिला बा, दस्तूरे बाटे। मोटकी, ए मोटकी, भिखरिया का बिटिया, ए भिखरिया का बिटिया, ए मंगतिनिया। का भाई सासू अम्मा? एक काम कर ना, एक काम कर, यहाँ से हमरे घर से निकल जा, निकल जा भिखारी का बिटिया। जवन हियाँ बैठे बैठे पियल पियल के भैंस हुआ चली जात हूँ मकिरावत ना, न कौनो काम न धंधा। आ जवन तू हमरे बेटवा के पल्लू पकड़ के हियाँ तक चली आऊ ना, तोहरे से भतार काटा नहीं के तोहरे से ना हमरे घरे के नौकरानी बनी फिरत रही ना, नौकरानी। लेकिन जब से तू आऊ तब से निकारे पड़ गए कुल इनका, वही नौकरनियन में तू शामिल होइ गया है। ए सासू अम्मा, ऐसा ना करो, ऐसा ना करो सासू अम्मा। ए सासू अम्मा, हमका ना मारो, हमका ना मारो हमारे सासू अम्मा, हमका घरे से ना निकारो। अब भतार काटी भिखारिन का बिटिया, मारी ना, मारी ना, यक्का काम ढंग से नाई हुअत है। हमारे सासू अम्मा, सब कुछ तो हमइन करी थे, बनाउब, खवाउब, माजब, धोउब, चूल्हा चौका, नाद बात, सब कुछ हमइन तो करी थी। ऊपर से हमका मरबो करा थी, तब हम कुछ नाई कही थी। अरे हमार सासू अम्मा, ना मारो। भिखारिन का बिटिया हमका सासू अम्मा, सासू अम्मा करत है। हमका सासू अम्मा, सासू अम्मा ना करब, पकड़ के घेंचे दबा दे, ऐंठ जाबी तुमका। हमरे बेटवा का अपने झांसा में बझाई के ना, हम तो सोचा दान दहेज मिली, लेकिन तू चली आऊ भिखारिन मंगतिन खान वैसे। घरे से भागिन जाऊ, यहाँ से जा, चली जा, अपन लुगा लगा लिया और यहाँ से भाग लिया। यहाँ हमरे घर में तुका रहे के नाई बाटे। यहाँ तोहर कौनो पैठारी नाई बा हमरे घरे में। हमारी ये छोटकी पतुआ रहे, मझिलकी पतुआ रहे, बस तू जा यहाँ से भागा। हे सासू अम्मा, हम तोहरा गोड़े गिरी, हमका यही घर से ना निकारो, हमका ना निकारो यही घर से सासू अम्मा। इतना बड़ा घर बा, कहूँ दे दियो कोलिया खिड़का अनार, हम कहूँ अपन जिंदगी काट लियो, लेकिन हमसे घर ना निकारो सासू अम्मा। हमार बूढ़ बूढ़ बाप महतारी सासू अम्मा, हमार बाप महतारी हमका विदा करत के कहे रहिन, बहिनी तुका डोली में विदा करत हई, लेकिन ससुरार से तोहार अरथिन निकरे। रिसियाए के लड़ झगड़ से ससुरे से ना आऊ बिट्टी, हमका माफ कर हमार अम्मा हमका। ए सासू अम्मा, हमार माई बाप मर जाइए सुनिए तो। हमका ना निकारो घरे से सासू अम्मा, ना निकारो हमका सासू अम्मा। छोड़िस ते हमार गोड़, पकड़ के तोहार झोंटिया ना, रुक जा, तू ऐसे ना मनबू। ए सासू अम्मा, ना मारा हमका। अरे मोरी मैया, हमार बिट्टी। अरे, अरे दैया हो, ई हम का सपना देख लिहन दादा, ई हमार बिट्टी कहाँ सताई जाता। अरे मोरी मैया हो, इतना बड़े घरे गए, अपने बिट्टी के बियाह कइ दिहा, और देखत है हमार बिट्टी, हमरे बिट्टी के बूढ़ा खूब के मारत है, देवरनिया परेशान करत है। अरे मोरी मैया हो, हमार बिट्टी कौने मुसीबत में पड़ी है दादा। आज एक साल के दिन हुआ चला जात है, हमरे बिट्टी के उहे सिर्फ फोने पे बातचीत होइ जात है, कौनो हाल खबर उसके नाई मिलत है। अरे दादा हो, का होइगी हमरे बिट्टी के दादा? जाई देखी हमरे बिट्टी के बाबू का करत हैं, हमें आ जाए पठउब अपने बिट्टी के लगे। अरे हमार बिट्टी कितना मुसीबत में फंस गए हैं दादा। हे भगवान, ये हमार सपना झूठ निकर जाए हमार बिट्टी के। जवन सपना देखे हमार बिट्टी सुखी में हुए दादा, महतारी होई दादा, कहा जात माई के जियरा के सही। अरे दादा हो, जब हम बिट्टी के ऊपर तकलीफिया पड़त हुए तबे हमका ये सपनवा आवत बा दादा। जाई देखी कहाँ है हमरे बिट्टी के बाबू, हम अब्बे आजे पठाई थी। अगर मानिन तो ठीक है, नाहीं तो हम खुद अपने बिट्टी के लगे जाब, अपने बिट्टी के देखे। अरे दैया रे। ए, हे सुनत हा हो बिट्टी के बाबू, सुनत हा? बिट्टी क माई, का भय, काहे इतनी वहाँ पर डापति आवति हमारे? जा बिट्टी का बाबू सुनत हा, जाओ बिट्टी का हाल खबर लइके आओ, जाओ तो बिट्टी खिया जाओ, जल्दी जाओ, एका सब छोड़ो काम धंधा, पहले बिट्टी खिया जाओ। ए बिट्टी क माई, आखिर भवा का? अबहिन त बिट्टी फोन करे रही न सुबेरवा, अब बतिया न रही है। नहीं, नहीं बिट्टी बाबू, आज चल 1.5 साल के दिन हुए चला जाता है, लेकिन हमरे बिट्टी वैसे फोन में जवन हाल खबर बताए देथिन, बस वह सुना सुनाई हुअत है। आज तक हमार बिट्टी देखाई नहीं पाइन। जाओ देखो, एक तो बड़े घरे का आया हो, हमरे बिट्टी का का गत हुअत बा। हम सपना देखे हमरे बिट्टी का, उनके सास, उनके बूढ़ा सब जनी मारत हैं जुट के। जाओ हमरे बिट्टी के लगे, जाओ बिट्टी के बाबू जाओ, नहीं तो हम खुदे चली जाबे अगर न जाबू तो। अरे धीरज रखो, धीरज रखो, तहार एकदम बोली तलबड़ाता है। का करी, का करी बिट्टी के बाबू, बिट्टी के सपना देख ली हम, अब हमार कुछ कहे में नाई बाई दिया, बहुत सताई जाता है हमार बिट्टी। जाओ, जाओ बिट्टी के बाबू, जाओ जल्दी से। अच्छा ठीक है भगवान, ठीक है, हम जा बिट्टी खिया, जाओ, जाओ, जौन लेके जाए वाए को जाओ, बांध दियो, नहीं फिर कहबो कि एका देख रहा, एका देख रहा, बिट्टी का नहीं पहुँचाया। अच्छा ठीक है, ठीक है, जात है। अरे दादा, हाँ बिट्टी के बाबू जाके थाइन हम आनी, अब तंची जियरा में जीव आई गवा। हमार बिट्टी बेचारा, हमार बच्चा फोन कइके जवन हाल चाल बताए दिए थिन, वह कुशल मंगल रहत है। अरे दादा, हमार बच्चा ठीक ठाक रहे। जाइए अपने बिट्टी के थाइन बांध दी सर सामान, लइके चला जाइए। हाँ, जा बांध दिया, हम यह इतना बाटे, ये खतवा, ये इतना लाग जाए, फिर आई थी। अरे बहिनी, का बताई हो, बड़े घरे ब्याह कइके हमारी अम्मा बाबू हमारा त जिंदगी खराब कइ दी। का बताई भगवान, गरीब के घरे बिटिया न दिहो, आ बिटिया दिहो तो धन दौलत खूब कइ दिहो, ताकि जहाँ बियाह गवन करे माई बाप तहाँ खूब के धन दौलत दइ दिए। दादा रे दादा, बतावा ले, सब कुछ करी थी, बनाऊ खाऊ मांजब धोऊ, तौन हमार देवरनिया हमका बहुत मारत है, बहुत मारत ही हमार बूढ़ा, हमार देवरनिया। दादा का करी? का भइस तुहका हो? का भय मलकिन? कुछ नाई भइस हो मालिक, कुछ नाई भइस हमका। नहीं तो हमसे बहुत छुपावती हा, हमसे छुपाओ ना, कौनो बात तो भइन बाटे। आखिर का भइस? अम्मा तुका कुछ कहिन कि छोटकी कुछ कहिसी? इहो हमका केहू कुछ नाई कहिसी, वैसे हमका अपनी अम्मा बाबू का याद ही आवे लागत है, वैसे हमार जी मुँह लटकी गवा है। अरे हम जानी थी, तुका अम्मा आ छोटकी दोनों जनी मिलके बहुत दौड़ावथिन, बहुत काम करावथिन। एकदम ये घरे में नौकरानी बन के यहाँ तू, हमका का नाई पता है? कही तो चलो चल के परदेस रहो वहीं, और चलो हमहू चली, लेकिन तू कहती नहीं, आपन घर घर हुअत है। ए जी का करी, का करी जी, का आखिर घर आटे, समाचा ना जाई तो खराब होइ जाई घर। छटकनू का देखते हो का हाले है, पी पी के रोज संझा सुबेरे आवत हिन, कितना परेशान अम्मा हुअत होइहैं मने मन में, लेकिन कुछ नाई कह पाउतिन। अच्छा ठीक है, हम जाती काम पे, आपन ध्यान रखे रहू, हम तोरे साथे हई। का करी, हमार मनसेधू हमरे साथे है तो हमें सब दुख सुख में लागत है। हाँ। तुम मेरे साथ हो तो सह लेंगे हर गम, तुम मेरे साथ हो तो सह लेंगे हर सितम। मौत में भी जीने की आदत लग गई, तुम मेरे साथ हो तो इबादत लग गई, ओ मेरी जिंदगी तुम हो। बच्ची, ए बच्ची। अरे दादा रे, हमार बाबू आइ गइन। अरे हमार बाबू, तू हियाँ? हाँ बच्ची, तारे अम्मा हमका भेजिन है, कहिन जाओ बच्ची का हाल चाल लइ आओ, यही खातिर आइ गया हूँ। भिखारी का बिटिया, अबहिन तक तोहार चूल्हा चौका नाई भावा? अरे बेटी, तै तो कहत रहिस हमरे घरे नौकर चाकर लाग हैं, और कैसे तोहार बूढ़ा चूल्हा चौका करे के ताइन कहत हैं? ए बाबू, जनते नाई, हमरे घरे के जौन नौकरवा हैं, कुल छुट्टी चला गए हैं, तो हमरे हाथ का खाना अम्मा के ज्यादा नीक लागत है, यही खातिर कहत हैं कि मने चलो खाना पीना बनाई लिया जल्दी से, अबहिन बना नाई रहा है। अभी खड़ा हो बेटे, हे, हम सही कहत हई, हमरे घरे नौकर चाकर नाई हैं, जब से तू आए है तब से तुहिन हमरे घर के नौकरानी है, आ तुहिन सब काम करबू, ठीक है? ए अम्मा, कम से कम हमरे बाबू का बता चुप होई जाओ। हमार बाबू गरीब दुखिया मनई हुए, हमारे अम्मा बीमार रहतिन, अगर हमरे बाबू के पता चल गए हमका इतना दुख तकलीफ मिलत, हमारे अम्मा सुनिए तो जीते जी मर जाइए। चुप होई जाओ सासू अम्मा, जवन करे को भीतरिये करो, का करे हमरे बाबू के समनवा करत यह। तो नहीं सासू अम्मा, भिखारी के काम का है? ई खातिर चला आई इनके बाप कि हुआं खाए तो आटत ना होए, तो सोचत होइए चला 10-15 दिन बिटिया खिया रह के आई तो इतना दिन के खुराकी बचे, यही खातिर चला आए हैं। छोटका, ऐसा ना कहा, हमरे बाबू के ऊपर लाछन न लगाओ, हमार बाबू तो अपने बिटिया खिया के पानी तक ना पी हैं। आ तू बतावत यहाँ, यहाँ 10-4 दिन रहे के ताई ना है ना, तो हमार हाल चाल लिए खातिर आए हैं। ज्यादा शौक चढ़ा है ना, तो जा अपने बाप के साथे तू भाग जाओ, जा भाग जाओ यहाँ से, जाओ। बिटिया, तोहार माई सहिए कहत रही हैं, सहिए कहत रही, हमरे बिटिया के ऊपर बहुत मुसीबत आए गए बाटे, आ फुरे तोहरे ऊपर बहुत मुसीबत है बिटिया। हमार बाबू, मुसीबत ना है हमरे ऊपर कौनो, तोहार दामाद हमका बहुत मानत जानत हिन। हाँ, ई तो सासू अम्मा ऐसे ऐसे बोल दियत हिन। हाँ बाबू, हमका कौनो मुसीबत नाई है। काम करा, जा यहाँ से जाओ, जा अपने बाप के साथे लुगा लत्ता बान्हा, अभी लगते चली जाओ। अब भेजवावे ताई हमका नौकर ना भेजे पड़िहैं, जा भागो यहाँ से हमरे घर से। तोहरे अउते हमरे घर मा एकदम वो लागे बात है। अम्मा, जतना तू हमका सतावत या, जतना हमका भगावे मारे कोशिश करत या ना, इतना अपने छोटके बेटा को संभारे कोशिश करते तो पी पी के ना अउतिन इतना, जतना पी के आवत हिन। बताओ, आखिर पियत है इतना खूब शराब, का कबीती उनका, का होई उनका? बेटा के रहै दियो, अपने बेटा के संभाल लेबे, ठीक है? तू यहाँ से भाग लियो। बाबू, जाओ बाबू, जाओ, चला जाओ तू, इनके सामने ऐसे नहीं सुनावा करिए बाबू, जाओ, चला जाओ। का बताई बिटिया, का बताई हम, बस तोहका वनही बहन बिटिया, तोहका दमादे के ऊपर छोड़ के जात हई, नाहीं त हम तोहका लइके जाइत, हम हियाँ इनके सौन के बीच में छोड़ित ना तोहका बिटिया, लेकिन तू कहत यह दमाद मानत जानत ही दमाद बाबू, यही खातिर तोहका छोड़त हई, नाहीं त हम इनके सौन के भीतर तरिंचो ना छोड़ित। नहीं बाबू, जाओ तू, चलो जाओ, हमका तोहार दमाद जी बहुत मानत जानत हिन, बहुत मानत जानत हिन। माई से कुछ ना कहो, कुछ ना कहो माई से। नहीं बिटिया, तोहरा माई से कुछ न कहब, नाहीं तो वैसे बीमार रहत हिन, मर मराए गइन, तो तोहरे छोटका भाई का हमका के दूर कबर बनाए खवाई। हाँ बाबू, जाओ, चलो जाओ, इनके समान तो वैसे सुनावा करिहैं हमका। काहे रे भिखरिया के बिटिया, तै ना जाबी, ना जाबी तै? रे हमार बच्चा केतना सुनत है, केतना सुनत है तू हमार बच्चा। बाबू, तू जाओ बाबू, हमार रोज के काम है, तू जाओ यहाँ से, नाहीं तोका औरे तकलीफ होए, सुनबा, जाओ बाबू। आहि रे मोरी मैया, बिटिया खिया गयो, बिटिया के सुख का दुख हो ना देखे के नसीब हुअत है ढंग से। ए नौकरनिया, तै ना गईस अपने बाप के साथे? चल, चल घरे में चल, तोका बताई थी, चल। चला घरे में, चाय पकौड़ी और नाश्ता बना के तैयार करो, और ऊपर से दाल भात रोटी पूड़ी सब्जी नुक्ती सब बनाओ, काला जाम रसगुल्ला छेना सब बनाए के धरो। हमार घर से, हमरे नैहर से हमार बड़का भाई आवत है, ठीक है? अगर ना बनाए पाई ना तो अब देखो, अब देखो, आज तोका हम कचरब। अरे छोटका, ऐसा ना कहो, ऐसा ना कहा छोटका, हम सब बनाई डारब। हमका सूखी ये रोटिया दे दियो, लेकिन हमका एक कोनवा बताई दियो, बताई दियो सासू अम्मा, हम वही में अपन पूरी जिंदगिया बिताई लेबे। चला तू भिखरियो के बिटिया, चला, तोका नौकरानी बने बहुत शौक है ना, तो नौकरनिया बन के हमरे घर में रहबू, चला।